बाटे। का बताई, ई मेर समोसा तो हम दुकानी पे नाहीं खाएन बाटे आज तक के, जौन मेर हम्मे बनाए के ते खवाई दिहे। अरे अम्मा, जब तू हमरे समोसा के तारीफ कई दिहू बाटे, तो आज अब्बे कलुआ बप्पा अइहैं, वन्हई जब देबे ना, तो वही तो मारे खुशी के एकदम पगलाई जइहैं मेर समोसा खाए के। तो उहे चांस रही हमरे लिए, कुछ ना कुछ गिफ्ट मांग लेब उनसे, गिफ्ट। हाँ? देखत हो भैया, मोटिका कहिया कलाकारी, कौन कौन दिमाग लगावत ही आपन काम निकलवावे खातिर। तो वीडियो अच्छा लगे तो चैनल का सब्सक्राइब और एक ठो कमेंट और लाइक जरूर करा जाए। अरे ये मोटिका, ऐसन कवन बात है हो कि हमरे बेटउआ से तू कहबू तोहर बतिया नाई मानी, जब तक तू ओका समोसा नाई खवैबू? अरे अम्मा, इतना बड़ी बात नाई बाटे, जनते ही नवरात्र में आवत है, अब अपने यहाँ घारी घाट में ही एकदम जामो जाम भीड़ लागत है, बहुत कसके मेला लागत है, तो उहे मंगबे बाटी उनसे कि अब की दुर्गा पूजा के मेला कहिया हमें मेला देखावे लेके चले के बाटे। ओहो, मेला देखे जइहैं यार, मेला। अरे देखे लायक शरीरिया बाय तहार मेला? ई बताओ तो हमें पहले, इतना मोटी बाटी हुई, खाई खाई एकदम से नाई, तू शरीर भुलाई लिहे हो आपन, और जाबू मेला देखे, इतना भीड़ लागत ना, वही मेलवा में दबाई जाबू और निकरी ना पैबू, निकरी। भैया बाबू बहिनी, जे केहू घारी घाट नाई जानत हो, तो घारी घाट खोड़ारे थाना के पहले और हकीकुल्ला चौधरी स्कूल जौन है, ओकरे पहले घारी घाट पड़त है। तो बहुत भव्य मेला लागत है, दूर दूर से लोग आवत हैं, दूर दूर से मूर्ति विसर्जन करे लोग आवत हैं। तो आपो लोग आवा जाए मेला देखे घारी घाट पे, बहुत बड़ा मेला लागत है, बहुत बड़ा। अरे ए अम्मा, ई शरीरिया हमार ऐसे ना देखो इतना भारी बाटे। आई जा दौड़ल्ला मार लियो हमसे, अगर अगड़ जाओ ना तो जौन कहा तौन मोटिका हार जइहैं। अरे इतना मोटाई के बाटी तो एकर का मतलब बाटे कि हम तंदुरुस्त नाई बाटी, फुर्ती नाई बाटी? अरे अब्बा एक छलांग मारी ना तो तीन कदम कूदब हम। हाँ हो, नाई बहिनी, हम तोहसे दौड़ल्ला उड़ल्ला नाई मारे जाबे। अब्बे कहूँ गिर पड़े तो मुँह भर माटी खाबू और पूरा काम घर के हमही करे के पड़ी, मर जाबे एकदम से ना हम तो। ना, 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 नाई दादा, हम ना करब दौड़ल्ला तोरे साथे। अरे उमरिया पूरा हमार बीत गया बाटे, कामे काज करत करत। अब बेटवा बेटिया हमरे जवान होई गए हैं, बेटवन के शादी कइ दिहन बाटे, पतोह आई गई बाटे, तो अब ही चल के हम काम करब? अब नाई होई दादा हमसे, अब हम आराम करब, आराम। ए मोटिका बहिनी, मोटिका बहिनी, सुनत बाटियो? अरे घर में हो तो बोला तनी सा, काम बाटे, और बहुते जरूरी काम बा बहिनी। हाँ? अरे, ई तो छटकिलवा कहिया आवाज लागत बाटे। ऐसन कौन काम पड़ गया बाटे, ऐसन कौन काम आई गया बाटे कि आई मेर कहिया आए, कहिया दुअरवा पहिया चिल्लाती बाटे? छोटकी, ए छोटकी, ललकी, जा तनी देख दुअरवा पहिया छटकिला आए बाटी, का चिल्लाती, जा तो। अरे अम्मा, छोटकी कहिया पेट पिरात रहा, गए बाटी डॉक्टर के दुकानी पहिया दवाई लिए। लेकिन अम्मा, एक चीज हम देखेन बाटे, जब जब अच्छा अच्छा खाना बनाओ, नीक नीक चीज बनाओ, पता नाई कानी कहाँ से सूंघत सूंघत आइ के पहुँच जाती, कौनो ना कौनो कामे के बहाना से ना। अभी कौन काम आई गया है आखिरकार? अरे छोड़ो बहिनी, अब ओकरे मन के टीहा नाई होत होई, तो यह सोच के आए होई, नाई हो सके कौनो कामे हुए, तबे आए हुए। अरे कौन काम ऐसन पड़ सकत है, कौन काम? अरे मोटका बहिनी, ए काकी, बाटू के घरा मइहाँ? मने कब से दुअरवा पहिया गोहराए के हम खड़ी बाटी, औरो केउ बाटे सथवा गोरत बाटे, और तोहरे सब यस मार कहिया बैठा हो, नाई निकर पावत हो घरा मा से। अरे रुको, रुको, चटकीला बहिनी, आइत बाटे, तोहरे खानी यस के सत्यार नाई बैठा रहत है, घरा मइहाँ पचासन काम रहत है, अब कौनो काम करत बाटी तो ओका खत्म कइ दी तबे तो आई बाहर निकर गइया, कि ओका ऐसे आधा अधूरा छोड़ के चली आई। अरे जाओ, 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 मोटका देख आओ तनी सा, कौन ऐसन आफत आई ग बाटे कि यह मेर का चिल्लाए जात बाटी। अरे का बात बाटे चटकीला बहिनी, यह मेर मोहरवा पे हमरे का भीड़ लगाए बाटे? का बात बाटे? कौने नाते सब जने आए खड़ा है ये लोग? अरे ए मोटका बहिनी ए, टेंशन ना लियो हो, ज्यादा ना सोचो। ये लोग कहूँ अनगैर नाई हुए, गौवे मा की हुए। अब दिल्ली बम्बई रहत रहे सब जने शुरू से ना, गाँव घरे नाई आवत रहे, तो कैसे जानो पहचानो? नवरात्र में आवत बा ना, तो गाँव महिया दुर्गा पूजा बैठत है, तो वही के चंदा मांगे है। वैसे पैसा कौनो कमी है नाई, लेकिन सब लोग गाँव का मदद करे ना, थोड़ा थोड़ा पुण्य सब लोग कमाए ना। अरे बहिनी, एमे टेंशन वाली कौन बात बाटे हो, सोचे वाली कौन बात बाटे? अब तक अपने गाँव में दुर्गा पूजा नाई बैठत रहा, अब से दुर्गा पूजा बैठी, गाँव में कितना रौनक रही, कितना चहल पहल रही, 9 दिन कितना मजा आई। देखो बहिनी, यह तुहसे हमरे सब पैसा कौड़ी नाई मांगे आवा गा है, बस यह कहे आवा गा है, जवन तुहसे हो सके 51, 101, 151, जवन तुहसे हो सके, ओका मदद कइ दियो। एका रहे कि हाँ, दुर्गा जी के स्थान पहिया आपो कुछ पैसा दिहे हो। का करा जाए, दुर्गा पूजा हमरहू सब शहर में रहि के मनावा गा है, लेकिन तो वह मेर का मजा नाई आवत है कि जौन मेर गाँव में मजा आवत है मनावे पहिया। यही बदे अब की हमरे सब गाँव में चला आयन बाटे कि नवरात्रि गाँव में मनावा जाई। अरे भैया, ई तो बहुते खुशी के बात बाटे, बहुते खुशी के बात बाटे। केहू कहिया आपन गाँव, आपन घर परिवार, आपन मौजा नाई भुलाए के चाही। वक्त आवे महिया आई, सबका गाँव महिया आवे के पड़त है। शहर कब तक केकर साथ देई भैया, केकर कब तक साथ देई? ए हाँ चाची, हाँ, ई बतिया तू एकदम सही कहा थिउ। नाई देखियो रहा कोरोना महिया सब जने केस गाँवे महिया भागत रहे, शहरवा सबका जैसे काटत रहा, दिल्ली बम्बई जैसे बाघ लागत रहा, सब गाँवे गाँवे भागत रहे। अरे तो भैया चलो पानी वानी पी लियो, फिर ओकरे बाद जाओ, चाय वाय बनाए बाटी, चलो पी लियो। नाई बहिनी नाई, चाय वाय अबहीं नाई पीबे, टाइम वैसा नाई बाटे, काहे से ना 3-4 दिन और बचा बाटे। दुर्गा पूजा के स्थान पहिया मूर्ति लावे के बाटे, सर सफाई करे के बाटे, कुल बड़ा काम बाटे। का बताई, एक्को मिनटवा के फुर्सतवा नाई है। मोटिका, ए मोटिका, कहाँ रह गयू? गयू रहा चटकीला से मिले, केतना देर लाग जात बाटे तुहे? हरे राम हो, ई सब के हो बहिनी, एतना कुल्ले भीड़ लाग बा मोहरवा पहिया, हम तो जानी नाई पायन दादा। अरे का काकी, पहचानियो नाई लागत बाटे हम्मे तू? एतना दिन बाद देखत बाटू, कैसे पहचानबू आखिरकार? अरे नाई भैया, पहचानेन तो नाई बाबू, के हुओ तू? जान नाई पाएन, काव कही, ये बुढ़ौती में ना भैया, अखियो कमजोर होई गे बाटे धीरे धीरे, अब अखियो साथ देत नाई बा। अरे हाँ भैया, उ तो राम बुझारत भैया कई बड़का भाई हो ना, अब जान पाएन बाटे। काव कही, केतना दिन पहले तू दिल्ली बम्बई शहर रख लियो रहा, तब से अब आवत बाटे, तो कहाँ याद रही चेहरवा भैया, हाँ? अरे हाँ काकी, हाँ, सही पहचानियो, सही पहचानियो तू। अरे तो का बात बाटे भैया, कौनो काम वाम फंसा बाटे का गौवा महिया कि इतना दिन बाद ये अचानक एकदम से ना केहू से बतायो, ना केहू से चर्चा? ए काकी, तुहें बताई देई तो बम्बई में बहुत अच्छा खासा काम करत हैं और बहुत पैसा कमात हैं। दुर्गा पूजा बम्बई में बैठावत रहिन, नवरातम मनावत रहिन, तो गाँव वालन के कमी खलत रहा, तो यही के नाते अब की गाँव में आई गइन बाटे दुर्गा पूजा मनावे, नवरातम बैठावे, जान पाए बाटे। तो वही के नाते गाँव में सबसे 100-150 रुपया चंदा मांगत हैं कि सब जने हिस्सेदार बने दुर्गा पूजा बैठावे महिया, जान पाई बाटे काकी। तो यही नाते तोहरहू घरा मांगे आवा गा बाटे, अब जवन हो सके 100-50 रुपया तवन दियो। अरे भैया, 125 रुपया काहे कहिया? 125 रुपया काहे कही? हम तो 501 रुपया चढ़ाई, सीधे 501 रुपया चंदा दिया भाई। ए काकी, अब जवन तुहें उचित लागे, जवन तू जरूरी समझो, तौने दियो। हम्मे तुहसे कौनो जोर जबरदस्ती या कौनो ई मांग नाई है कि इतने रुपया दिए कहे तो इतने रुपया दिए कहे। अच्छा, लेकिन भैया, ई लड़का के हुए, एका हम नाई पहचान पाएन बाबू। अरे काकी, नाई जान पायू, कैसे जान पाइबू? जब देखबे नाई किहू ओका शुरू से ना, तो कहाँ जान पाइबू? लड़िका हुआ हमार, लड़िका, बम्बइये में पैदा भय रहा, अब इतना बड़ा होई के बाटे, तो कहाँ से जान पाओ? अरे मोरे रमवा रे रमवा, मने बताओ भैया, कैसन रहो तू, कैसन होई गयो बाटे? आज तहार लड़िको सयान होई गयो बाटे और तोहरो आधा उम्र कट गयो बाटे। काव कहे, जिंदगी ऐसन मेर बीत जात है ना कि कुछ पता ही नहीं चलत भैया। अरे तो भैया, माता जी का स्थानवा कहाँ रही? मूर्तिया का स्थापनवा कहाँ करइबो? कहाँ बैठी है दुर्गा जी? और कहाँ रही बहिनी, वही माता जी के स्थानवा पहिया रही, जहाँ समय माई का स्थानवा बाटे, वहीं सर सफाई करवाइत बाटे, वहीं बैठाई जाई अपन, और कहाँ बैठाई जाए? नाई तो भैया, समय जी के स्थानवा पहिया ना, बहुते बढ़िया जगही चुने बाटे, बहुते ठीक ठाक जगही बाटे। एक तो ऊपर से समय माता का स्थान, दूसरा दुर्गा जी के स्थान, मने बताओ कितना शुभ काम बाटे, कितना बढ़िया काम। तो भैया, एक बात पूछी, हऊ परदहवा बनाए बाटे, परदहवा देखे वाला? अरे काकी, तुहू परदहवा में पड़ी बाटू। परदहवा के छोड़ो काकी, हियाँ बनाई के बाटे रामलीला, रामलीला चली नौ के नौ दिन। सही भैया, रामलीला बनाए हो। का बताई भैया, हमार इतना उम्र बीत गया बाटे, लेकिन आज तक के हम रामलीला नाई देखेन बाटे। आज पहिला बार, पहिला बार एबकी नवराता महिया हम रामलीला देखे के पाइब। ओहो, पहले कहे होती कि रामलीला हम देखे के नाई पाए बाटी ना, तो तुहें साइकिल बैठा के लेके चली घुमावे हम, देखावे। तो भैया चला जाए, अबहीं औरो घर बाकी बाटे गौवा महिया, वनहु सबके घरा से ना पैसवा तो लेक बाटे, चंदवा लेक बाटे, जवन दे पावे तवन दे दिए। अरे हाँ, हाँ, काहे नाई? आजे भर तो टाइम बाटे खाली खाल कि सबके घरे चल के सबसे मिलजुल के आपन जवन दे सके तवन दे दिए। ओकरे बाद तो बड़ा ही काम बाटे, एक्को मिनट के फुर्सत नाई रही समझो। ए तो पापा हो, तू झिनकन का बुलाई लियो और चला जाओ। हम चलित बाटे माता जी के स्थानों पे, यहाँ जौन काम काज होत बाटे थोड़ बहुत ओका कराइत बाटे, और जौन कुछ कम धम पड़त है ओका बाजारी से ना जाए के यहाँ लेके चला जाइब हम। हाँ भैया, हाँ, तू सही कहत बाटो। हमरे सब चलित बाटे ना अपन, और जाओ तू माता जी के स्थान पे ही अपन देखो, वहाँ कौनो काम वाम बाझे वाझे, तो ओका करायो जरूर अच्छे से ना। मोटिका बहिनी, तुहू चली जाती तनी सा स्थानवा पहिया, और काकी तुहू चली जाती वो स्थानवा पहिया, देखती हो अपन थोड़े का होत बा, का नाई होत बा। अरे बहिनी, तू बोल दियो ना, तो समझो तोहार जबान एकदम से पत्थर के लकीर। तोहरे बोले से पहले हमरे सब मनम ठान लिहे रहन कि जाए के बाटे माता जी के स्थानवा पहिया, देखा जाए होत का बा नाई। का बताई भैया, आज तोहरे वजह से, तोहरे वजह से हमें इतना खुशी मिला है, इतना खुशी मिला है कि का कही, हमरे खुशी के ठिकाना नाई है एकदम। एकदम से ना। मने बताओ, हम जीवन में नाहीं सोचे रहन कि हमरहू गाँव में दुर्गा पूजा बैठी, लेकिन आज तोहरे वजह से ही दुर्गा पूजा बैठत बाटे। दुर्गा पूजा। अरे ए काकी, ई हमरही सबका करे के बाटे कि आपन जवन कल्चर है, आपन धर्म है, अपने सनातन धर्म के बचाए के लेके चले के है। नाहीं तो आजकल के पीढ़ी जवन बाटी ना, ई सब तो भूलत जात बाटी कि दुर्गा पूजा का रही, दिवाली का रहा, विश्वकर्मा पूजा का रहा, छठ पूजा का हुए, तीज का हुए, करवा चौथ का हुए, करवा गौर का हुए, तिजिया का हुए, भाई दूज का हुए, ई कुल केहू के पता है? केहू के नाहीं पता है काकी, केहू के नाहीं पता है। अगर जो आपन संस्कृति, आपन धर्म बचावे के है, तो हम सब लोग कहिया बढ़ चढ़ के आगे आवे के पड़ी, बढ़ चढ़ के। अब काकी यह देखो, हमार लड़िका हुई, लेकिन यका यह नाहीं पता बाटे अबहीं कि राम प्रभु के पिताजी के का नाव है, दशरथ जी, दशरथ जी के पिताजी के का नाव है, अज जी। अब बताओ, का जानकारी रखे हैं ये? वह बाबर के खानदान आनदान के पता करे हैं, उन्हीं लोग का जानत हैं। के हुए छत्रपति शिवाजी, के हुए पृथ्वीराज चौहान जी, के हुए संभाजी, के हुए सांगा जी, के हुए राजा रावल रतन सिंह जी, ये सबका किए जानत है, केहू जानत है? अब जाए कौनो 8वीं, 9वीं, 10वीं क्लास के लड़िका से ना पूछ लो, ई सब के हुए, केहू नाहीं बताए पइहैं काकी, केहू नाहीं। यही के नाते हमें शहर से ना गाँव में आवे के पड़ा, अपने संस्कृति और अपने धर्म, अपने सनातन कहिया आगे बढ़ावे खातिर। भैया, तू बहुते बढ़िया काम कियो है, बहुते बढ़िया। भगवान तोहरे तरक्की महिया दिन दुगनी रात चौगनी तरक्की करे। हम तो यही दिनों रात प्रार्थना करबे। ऐसन आदमी, ऐसन पुरुष अगर जो हर गाँव महिया हो जाए ना, तो समझ लियो वह गाँव कल्याण, वह गाँव का उद्धारे हो जाए एकदम से। नाई बहिनी, ऐसन कौनो बात नाई बाटे। बस भगवान के देखाए रास्ता पहिया हम चलित बाटे, जौन भगवान चाहत होंगे हम करित बाटे। और इतना बड़ा, इतना महान पुरुष हम नाई बाटी, जान पाई बहिनी। बस जौन हमसे, जौन हमार क्षमता है, जौन हमार औकात है, वो बस करित बाटे। चलो, चलो, अब चला जाए, बहुते टाइम होत है। तो मोटका बहिनी, चली जाए तनी सा स्थानवा पहिया, चली जाए। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग का ई वीडियो अच्छा लगा हुआ तो कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है, वहू के प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिले, वो वीडियो आप लोग सबसे पहले देखें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।